अरे मोरे रामवा, हमार 10 लाख रुपयवा होइ गवा चोरी, अब का हुए? अरे मोरे रामवा हो। अरे जीजा, रोवा ना हो, हम पता लगवावत हई। पूरी फोर्स रही मारा लगवाए देहे, पूरे जिले में छानबीन चलती बा। जल्दी एफसार चोरवा पकड़ा जाए, रुपया तोहार कहूँ ना जाए पाए, जाने। हम पता लगवावत हई, चिंता ना करा। अरे सारे, तू का घंटा पता लगावत हा? 24 घंटा में कहे रहे कि पता लगवाइ ले, पूरे जिले में छापा मरवाउब, जहाँ कौनो लइगा वहीं चोरवे सारे पकड़ जइहैं। यहाँ 24 घंटा ज्यादा होइगा भाई, कटहर कुछ ना पकड़ पाया तू। अरे जीजा, खोज चलत बा, छापामारी होत बा। बस रुका थोड़ी देर, तसल्ली रखा, पकड़े जाए चोरवा सार, तोहार रुपया सब मिल जाए। क्यों इंस्पेक्टर टकलू, पूरे जिले में खोजबीन चल रही है ना? हाँ हाँ सर, पूरा जिले में फौज लगवाया हूँ, पूरी खबरी को भी एक्टिवेट कर दिया हूँ। जिले के जितने चोर बदमाश हैं, सबको पकड़ा जा रहा है। अरे तो इंस्पेक्टर टकलू, अभी तक कोई पकड़ा क्यों नहीं गया रे चोरवा साला असली वाला, जो चुरा के ले गया है हमारे जीजा का पैसा कुल? अरे साहब, खोजबीन चलती है तगड़े में, तू परेशान ना हुआ। साहब, अगर और तेज काम करवावे के हो तो 10 लाख जौन चोरी भा बा, 10 लाख मा से खाली 1 लाख यारी खर्चा करवाइ दिया अपने जीजा से, फिर देखा अब कितना तेज काम होए लागे। हाँ साहब, जनबई करत है, आजकल बिना घूस के कौनो काम होत नाय। तो पूछा अपने जीजा से, अगर 1 लाख खर्चा करवइया हुए तो बतावे, अब काम तेज करवाइ देई। कहो साढ़ू, ई टकलुआ सार का कहत बा? अरे जीजा, देखा, जांच तो चलती नहीं बा, पूरा छापामारी होत बा तगड़े मा, लेकिन हम कहत हई ना, 10 लाख रुपया चोरी भा बा तोहार, हम अगर 1 लाख दे देता घूस यारी, तब देखा तगड़े में काम करवाइत फिर। का? अरे सारे, तू हमसे घूस मांगत हा, तोरी ऐसी की तैसी। अरे हम तोहार जीजा होई, कम से कम नाते रिश्तेदारी तो लाज रखा। शर्म नहीं आवत बे सारे, तो हमसे घूस मांगबा तू? जा जीजा, अब घूस मांगे में कवन शर्म राजू? अब 10 लाख रुपया चोरी भा बा, तो हमका मिलावे तो 1 लाख ना खर्चा कर सकते? अरे साहब, 1 लाख ना दिए थे तो कह दिया 50,000 में काम चल जाए। 50,000 में? अच्छा तो चला जीजा, फिर नाते रिश्तेदारी का बात बा तो 50,000 दे दिया, खाली 50,000 में काम हो जाए तोहार, जाने, 10 लाख रुपया मिल जाए तुमका मजे से। अरे चुलबुला बापा, दे दिया 50,000 जाने, कम से कम 10 लाख रुपया तो मिल जाए अपन, 50,000 रुपया जाए दियो हमसे। अरे तो वही कहाँ से दे दे मोटका 50,000 रुपया? का हम ये रखे है? 10 लाख रुपया रही, वह खेत बाड़ी बेच के लाए रहन, तो वह सब सारे चोराए ले गए। कहाँ दे 50,000? अरे जवन खतवा में जमा करे यहाँ जाके वही मा से निकाल के लाके दे दिए जाने। हाँ, आजकल बिना घूस पात के कौनो सरकारी काम सही से होत ना जाने। अच्छा ठीक बा हो साढ़ू, तुका 50,000 रुपया दे दियब। अब जा दोपहरिया में लेके बैंक में से निकाल के लाके दे दियब। अच्छा तो ठीक बा जीजा, फिर हम चलत हई थाने में, वहीं पहुँचाए दिया 50,000 रुपया, ठीक है? हाँ हाँ ठीक बा, लेकिन साढ़ू तनी तेज करवावा जांच वांच यार, फोर्स वोर्स और बुलवाइ लिया बहरवा से। हाँ हाँ जीजा, अब तू चिंता ना कर, अब देखा तोहार काम कैसे फटाफट हुआ था। अब पूरे जिले का के घर घर के चप्पा चप्पा छान मारे हमार पुलिस फोर्स। हाँ हाँ सर, अब तो बस पैसा मिल जाएगा हम लोग को तो बहुत तगड़े में काम करेंगे। ये सारे घूसखोर तो है ही है एक नंबर के। अच्छा तो ठीक बा जीजा, फिर हमरे सब जात है अब जांच करे, पैसवा जल्दी भेजवाई दे, ठीक बा? हाँ हाँ ठीक बा साढ़ू, भेजवाई दिया यार। चलो इंस्पेक्टर टकलू, फिर पता लगाया जाए, साले के चोर को पकड़ा जाए, जो साला हमारे जीजा का रुपया चुराया है। हाँ हाँ चलिए सर, चलिए। अरे चुलबुला बापा, अब देखा हमार भैया बहुत तगड़ा पुलिस वाला है। हाँ, देखा चोरवा खैया काटे जरूर पकड़ लेइहैं। अरे, अब त हम नीक के जानित कवन मॉडल के सारी पुलिस बा। खाली घूस दे के सार का जनी कहाँ दरोगा बन गया बा। सारे टेका खाली कुछ और देखात नहीं, खाली घूस ही घूस देखात है। अरे का बात बा हो बनवारी बेटवा, के साथ सुबेरवा से मार पुलिस तोहरे घर राउंड मारत आहे हो? अरे सारे बुढ़ऊ, तुहे पता ही नहीं ना, कल यहाँ रतिया में हमरे घर डाका परि गा, 10 लाख रुपया हमार सारे कारी का चोराई ले गा। अरे राम रे राम, डाका परि गा रहा हो तोरे घरा में? अरे तब्बे तो कही रतिया में केस गुहार मची बा, लेकिन का बताई हम नींद में रहन, उठी ना पायन। हमार बूढ़ो बड़ी ऊ करे हैं, अचक से जाग गइन, कहिन कहूँ गुहार लागत बा, गुहार लागी बा गौवा में। मकिर हम जान ना पायन कि तोहरे घर में डाका वाका परा बा भैया। अरे चेदी काका यार, हम बर्बाद होइ गए ज्यादा। 4 बीघा खेत बेच के 10 लाख रुपया चुराए रहे, सब सारे लूटि ले गए। अरे का करबा हो बेटवा, सारा ऐसा है, चोर उचक्का बहुत उधरी आना है। अतः सारे सुखवा, साले पैसा के जुगाड़ किस कि नाहीं हमरे? हाँ हाँ भैया, वही के हिसाब किताब करे आए, तोहार रुपया लेके आए है। हाँ बनवारी, आज तोर हिसाब किताब हम फाइनल करवा देत हई। आज के बाद हमरे सुखा से कौता बरिया आया ना, ना दिया बस तू। अरे बनवारी बेटवा, गुस्सा दा, गुस्सा दा। तोहार आज पूरा हिसाब किताब फाइनल कर दिया जाए हमरे सब, जाना। देखा, काली बताए रहे जवन 40,000 रुपया तोहार खर्चा रहा बूढ़ा का, सुखवा मौसी जवन खवाई पियाए रहे, ठीक है? ओकरी बाद 5,000 रुपया सुखवा उधार रही बा तोहार, वो होइ गया, 45,000 होइ गया। ओकरी बाद 5,000 हम उधार हई, तो कुल मिला के 50,000 आज तुहें दे दिया जाए। आज से हमार तोहार हिसाब किताब बराबर, ठीक बा? एकरे बाद हमरे सब अपने रास्ते और तू अपने रास्ते। हाँ, ई लिया बनवारी भैया, अपन अमानत लिया, 50,000 रुपया बा, गिन लिया चाहे। हाँ? अरे, ई सार सुखवा इतना रुपया कहाँ से इतना जल्दी जुहाई लीस? चलो ठीक बा चुलबुला के बापा, 50,000 रुपया मिल गए। अब एका लइ जा घूस दे दिया भैया का, ओकरे बाद काम होइ जाए अपने सबका। तू का बैंक से पैसा न निकाले के परे। रे मटका रही जाती, पहिले गिन लिया पहिले 50,000 बा कि ना, इन्हन सारे बेवकूफ बनावत होई नकली उकली दई के। जा बनवारी बेटवा, तू जैसे बात किहा, असली माल है यार, तुम गिन लो ना पूरा नोटिया। अरे भाई, ये नकली रुपया थोड़ा दिए हम तुहें, ई गाँव के मनई। लिया गिन लिया, अपने आँखी से देख लिया, चेक कर लिया। अरे सारे गिनब तो हइये, लेकिन ई बता सारे इतना रुपया तो कहाँ से पाए गइस रे इतना जल्दी? अरे भैया, वो अब खेत बेचवाए है हम अपन, जाने? हाँ, हाँ भैया, वो खेत बेचवाए ना 1 बीघा अपने मौसी के, तब वह पैसा मिला बा। हाँ, हम कहेन उधार बाड़ी वाला काम जल्दी ठीक ना रहत है, जेकर कर्जा वर्जा हुए सब यही लागे खेतवा बेच के चुकाई दी। अच्छा बेटा, केका खेतवा बेचे है, तनी बतावा तो। अरे बनवारी बेटवा, चाहे जेका हमरे सब बेचे होई, चाहे जहाँ बेचे होई, चाहे जेकरे नाम के होई, तुमसे ओसे कौन मतलब बा? तू अपन पैसा पकड़ा, हमरे सबका हिसाब किताब फाइनल हुआ। अरे चुलबुला बापा, तू का झूठे पूछत पछुआरत हा, लावा रुपया लिया अपन। हाँ, घर आई लक्ष्मी का ऐसे ना करे चाहिए, लावा, ले लिया रुपया पहले। हाँ, लिया भैया, पकड़ा रुपया, अपन गिन उन के फाइनल करा, हम सब जाई अपने घरे। गिन लिया, गिन लिया भैया, गिन लिया नीक के। चुलबुला माई, ले आ गिनवा तो रुपया, देख 50,000 रुपया पूरा बा कि ना? हाँ, लावा चुलबुला बापा, लावा देखी हमहूँ गिनाई। नई नई नोट तो बा। अरे मोरी मैया, ई तो उहे रुपया आया जवन हमरे घरा में से चोरी भा बा। ए चुलबुला बापा, ई तो कुल पैसा अपन आया जवन कल चोरी भा रहा। हाँ, ई अपन रुपया आया रे चुलबुला माई। अरे मोटका, ऐसे कैसे तोहार रुपया आया? बतावती है, हमरे सब खेत अपन बेच के तो लाए है कि तोहार रुपया आया? लखा भौजी, हमरे सबका झूठ मूठ के चोर वोर ना बनावा, जानियो। ये रुपया हमरे सब खेत बेच के लाए है, तब दिया था कि हुआँ तोरे घर में से हमरे सब डाका डारे है। जैसे रुपया पर हियाँ कहूँ तोहार ना लिखा बा कि तोहारे घर में कया। अइया काटू सुखा, हमें ज्यादा अकड़ा ना जाने। ना लिखा बा, ये निशान लगाए है कलिया। कवन निशान रे चुलबुला माई? अरे यह देखा चुलबुला बापा, कल जौन रुपया जब गिनत रहन हम, तो हिम अपन कजरवा लगा दे रहन थोर थोर। तब टोना ना लगा अपने पैसा में। अरे हाँ, तो रे चुलबुला माई, यह लाग तो बा कजरवा थोर थोरे ही मा। का मतलब कल है ना, नहीं सारे अपने घर में डकवा डारे रहे हैं? अरे नाही बनवारी बेटवा, नाही, हमरे सब तोहरे घर में ना डाका डारे रहन हो। ये सारे तोहरी ऐसी तैसी बताए तोहरे सबका आज। नहीं जा, अपने भाई को बुलावत है थाना वापस से। अबे ना, ना, ये काटन का ले जाए जेल में बंद कई के ले जाते लागा की छुड़ावे को ना जाए बा। अरे बड़ी भैया भागा हो छेदी काका। ए, तोरी अच्छी सी कहाँ भागा तो, अरे कहाँ तक भागबा तू?